आप सबके नमस्कार, जय श्री राम, जय हनुमान। एक नए वीडियो में आप सभी के स्वागत बा। और बाही पे आइ है फिर रोज की तरह, और रोज एक नए अंदाज में आपके कुछ ना कुछ बतावे के प्रयास करी थे। आप देख सकत हैं हमरे काने का लटकत बा। फिलहाल बाथरूम गए रहे ना, ते जनेऊ धारण के बाटी है। अब हाथ वाथ धोई जाए, नहाई जाए, तब थोड़ा ओकर निकारिए। तो आइ रहे मशीनी पे देखे। फिलहाल तो आज कोनो नीलगाय और जानवर कोनो घुसा नाई है ना, न कोनो नुकसान के हैं। चौतरफा देख ले है, पिलास हमरे हाथे में बा कि अगर कतौ टूटा भी हो तो ओकर जोड़े के प्रयास किया जाए, लेकिन ऐसन कुछ ना है। और आज लगभग बचाव बा और सुबह के लगभग 9 बज चुका बाटे। टाइम भी ज़्यादा होइ गया बा, काहे से आज हम थोड़ा लेट उठे हैं और लेट उठे के नाते हम आइ ना पाए टाइम से। और कुछ घरे काम रहा, माता जी कहिन कि सामान ले आवे बा, तो ओकर ले आवे में और फिर फूल वगैरह तोड़े में समय लग गया, तो ई नाते हम आज थोड़ा विलम्ब होइ गए और आपके बीच में भी आवे से थोड़ा सा समय लग गया। तो हमार ये आज की वीडियो बा, बहुत ज़्यादा कुछ बनावे के प्रयास ना आई, फिलहाल तो छोटा ही है। और आगे या कल हो सके तो शाम तक एक नए वीडियो के रूप में आप सबसे मुलाकात होए। और आज जाए के बा तनी बुआ के यहाँ, उनकी सास के आज तेरही बाटे है, तो वहीं के प्रोग्राम बा शाम के टाइम, रात वहीं रह जाए, सवेरे फिर वापसी होए। तो सवेरे अगर लेट चपेट हो तब तो ठीक बा, और ना ही तो फिर कल की वीडियो आप सबके बीच में न रहे। बाकी जौन भी रहे आप सबके समक्ष रहे, जौन भी रहे। तो तब तक के लिए जय श्री राम, जय हनुमान, और मिलते हैं अगले वीडियो में और एक नए अंदाज में, एक नए भाव में। तब तक के लिए जय श्री राम।